देखो बहिनी, दुनो मिली कब से बर्तन निकार के धई दिए हैं, अंगना भर में पसरा है। ई नाई कहीं कि जौने हाथे गोड़े खनियाए थे, हाथे गोड़े माज डारी। अबही दुनो मिली लड़की दखिनहिया के पता ना है कि कहाँ ही। अब्बे जब माज हो तो अइहें, कहिहें रहा देती बड़की जिज्जी, अब्बे हम माजित। जानत ही हमार करिया ओरिया पिरात है, लेकिन हम बर्तन माजे खत्ती धई देत ही रोज। का करी, अब मजई परी, जब दुनो मिली देखात नाई ही। का करी, ना माजी तो अबे बूढ़ा आइ जइहें तो चिल्लइहें कि अंगना भरे में बर्तन पसारे हू। यहू नाई कहिहें कि जैसे जे खात है तो दुई चार बर्तन धोवा करी, कमे बर्तनवा रहा माजे के। चाहवा क बर्तनवा तक नाई धोए ही। यहाँ घरे छोट बड़े कौनो लिहाज नाई है। चली हम बड़ी बड़का होई के बर्तन माजी। और दुनो जनी दुआरी बैठ लिए, चार जनी के और बोलाए लिए, दिन भर बतुआए। तब बूढ़ा हमरे बहुत खुश रहत ही। ई नाई देखती कि घर में काम बूत ओरुआ का ही कि वैसे बैठी ही। अरे बहिनी, जो हम बैठ जाई 10 मिनट, तो बुढ़िया हमरे एक एक काम बतावा करी। ठीक है, हम माज के तो धई दी अब कुल। लेकिन अब्बे जब बनावे अइहें दुनो जनी, तो हमहू नाई किनारे लागब। तब ये कहिहें कि बड़की जिज्जी नाई कहती, लाओ तरकरिये काट दिए। जब हमें खांची भर मजई धरा रहत है, तो हम और काव करब? जब हम माजित है, धोई लिए तो ठीक रहे। तो बर्तन निकाल दिए और डोल जइहें दुनो जनी कि अब्बे गरज कही तो जिज्जी मजबे करिहें, जैसे हम ही कुल खाइत है। अरे ललकी, बड़की जिज्जी तो बहुत तेज गुस्सा दिखात ही। हाँ हो दखिनहा, सही कहत ही तू। अरे ललका, जौन माजे क परा है जौन है। हमरे रोज माजित है तब नाई देखात है, आज माजे क परा है तब केतना मुँह फुलाए ही देखत हियो। अरे रोज कुर्सी लगाए बैठी रहत रही, आज माजे क परा तो भारी परबे करी। बोलाओ दखिनहा, देखो बोलत ही कि नाई बोलत ही। जिज्जी, ए जिज्जी, बड़की जिज्जी, का बड़की जिज्जी जिज्जी चिल्लात हियो? देखात नाई है बर्तन माजित है। अरे बतुआए भई दुनो जनी। अरे जिज्जी नाही। अरे वो गौवा माई के उनके खदेरू बहिनिया आइ गए रही, तो कहें लाओ पूछ ली हाल चाल। अब आइ बैठ गई तो कैसे उठ के चली आई हम? अरे नाही, बुढ़िया माई होबे कर दुनो जनी, कैसे उठ के चली आई वो? बड़ी बड़कवा है ये दुनो जनी, तो दुई के दुनो जनी बैठी रह गई। ई नाई कही एक जनी कि लाओ चली बर्तन धोवाई ली, बड़की जिज्जी माजत ही। अरे जिज्जी तू का करे माजे लागी, वो हमरे आई तो दुनो जनी माजित नाई। अरे बड़ी मजैया है ये दुनो जनी, जब माज बहन तो बड़ा बात आवत है तोरे सबके। रोज यही मेर करत ही तोरे। बर्तन अंगना में घुसकाए बइबो कि निकर जाबो दुनो मिली? कि गरज कही तो बड़की जिज्जी अब्बे मजबे करिहें। अरे नाही जिज्जी, काहे गुस्सात हियो? कबो हमरे कही थे कि जिज्जी माज लियो? हमरे दौड़ दौड़ अपने कई ली थे। अरे का कहबो बड़की जिज्जी का माजे के? जब बर्तन निकार के धई देबो, घरा भरे में गन्हान रही तो बड़की जिज्जी के देखे रह जाई। वैसे बड़की जिज्जी माज के धई दी हैं। अरे दखिनहा, आज माजा का नाई गए, बड़की जिज्जी पूरा घरा सर पे उठाए ली हैं। अब बूढ़ो आइ जाए, तनहु कक्को करम नाई छोड़िहें। जौने पइहें, जौने कहि दिहें, ई नाई सोचिहें एक्को दाईं कि हमार बूढ़ा हुआ। अरे कैसे सोचे? उन्हें लागत है कि हमरे दुनो जनी बूढ़ा मोहात ही, इन्हें मोहाते नाई ही। बूढ़ा हमरे इनका कुल दे दियत ही, इन्हें खत्ती कुछ लौते नाई ही। आ का तोरे दुनो मिली फुसुर फुसुर के हो तब से? का जानत ही बड़की जिज्जी कुछ सुनत नाई ही? बड़की जिज्जी सब सुनत ही। आ का हम बूढ़ा के नाई बूढ़ा समझित है, का कहि दीत है उन्हें? आज आवे बूढ़ा, तब पूछित है कि का हम तुम्हें उल्टा पलटा कहि दीत है। कुछ तो नाई बड़की जिज्जी, अरे हमरे का कहित है, कुछ तो नाई कहित है। अरे हमरे ये कहत रहे कि अब राय दो जिज्जी, जौन बर्तनवा बच्चा हमरे सब धोई लियब, जाओ आराम आराम करो। राय दो तोरे हमें आराम करवावे। वह वाली कहा है जैसे कच कुच कच कुचवा करे आशीर्वाद भुजई टालिए, वही वाली मैं की तोहरे सब हुओ। अब बूढ़ा आवे वाली है ना, तब तोहरे दुनो जन देखइबो कि बड़की जिज्जी नाई माज पाई, हमरे दुनो जनी माजन है। अरे नाही बड़की जिज्जी, ऐसन कौनो बात हमरे नाई सोचे हम। देखत है दखिनहिया, कहाँ के बात कहाँ जिज्जी पहुँचाई देत ही। हाँ ललका, जिज्जी ऐसे है ही, बाती के बतंगड़ बहुत बनाव कन के आवत है। माजे क परा आज ना, यही खरती। फिर तोहरे दुनो जनी के खुसुर फुसुर हुए लाग। अरे जिज्जी, हमरे सब ये कहा जात है कि जिज्जी बर्तनवा माज ली, तो और कुल कमवा चलो हमरे कइ लिया जाए। अरे काहे ना अब कइ लेबू कुल कमवा? अब तो कइ लेबू, बतुआई भई हू, फुर्सत पाई गई दुनो जनी। अरे बड़की जिज्जी, अब छोड़ो गुस्सा उस्सा, अब बिहान से हमरे जुरते बर्तन निकारब, जुरते माज डारब, अब नाई धरब। अरे तोहरन कैसे रोज रहत है, देखी थे बिहान, होई दे बिहान, केतना मजबू, मजबे करबू कि तो निहाले कइ देबू। अक्को बर्तन पानी पिए लायक रही कि नाई रही? अरे बड़की जिज्जी, हमरे बर्तन में नाई साफ माजी थे। अरे माजत काहे नाई हो? हाली हाली माज के धई देबू लबर लबर। कहूँ जूठ छुटा रही, कहूँ लागे रह जाई। अरे बतुआ जौन देर हुए लागत है। अरे जिज्जी, ई खरती तो हमरे माजित नाई है, जब हमरे साफ माजी नाई पाई थे तो का करे माजी? अरे बहाना तो पाई गई तोहरे सब। यो नाई देखात है कि बड़ी बड़ी कही के बर्तन माजत ही। केउ देखी तो काव कही? अरे जिज्जी, बड़ी तो तू ही रहबू, बर्तनवा माजे छोट नाई हो जाबो। और काव केउ कही, आपन काम करत ही कि दूसरे का? जब घर में चार परिवार ही तो सबे नाई करी तो कमवा कैसे होई? अरे वाह रे दखिनहिया, आज तो तय बताए हम्मे। यही मेर चार परिवार हुआ थी कि एक जनी करे रही महिया, दू जनी बैठ के गल छटे। अरे जिज्जी, गुस्सा उस्सा छोड़ो, गलती होई गए अब। अरे जिज्जी, गुस्सा उस्सा छोड़ो, गलती होई गई हमरे सबसे। अरे उनका बहिन ना होती तो ऐसे हमरे सब का करे बैठी रह जाई तो। अच्छा चलो, दुनो जनी आपन काम वाम करो, और बड़ी होई के इतना नाई बोल सकी थे हम। अरे जिज्जी, काहे नाई? हम माज भैन और दुनो जनी जाओ, आपन तरकारी काट लियो और बनाओ। हमहू माजत माजत थक गए, अब जाई आराम आराम करी। हाँ जिज्जी, जाओ आराम कर लियो। हाँ ललकी, जाए जाए यहाँ से, नहीं तो अबे फिर कुछ उधराए जइहें तो फिर 1 घंटा लग जाई। बूढ़ो आवे वाली ही, अब्बे हमरे सब चार बात और पइबो। जिज्जी तो आपन कमवा कइ लिही है, हमरे सबके बाकी है। का रे दखिनैया, फिर खुसुर फुसुर काव करत ही तोरे? अरे कुछु नाहीं जिज्जी, पूछा जात है कि काव बनावा नावा जाए। जा वही सोयाबीन धरा है, अउ आलू, दोनों मिलाए के तरीदार सब्जी बनाए डारे अउ भात। हमें बहुत नीक लागत है। हाँ जिज्जी, जौन तू कहबो उहे बनी। हाँ, तरी वाला सब्जी अउ भात, ये बनी दखिनहा। चलो दोनों जनी बनाई लिया जा हाली हाली। जाओ जिज्जी, अब तू आराम करो, हमरो सब चली अब बनाई बनाई।